दिन भर घरवा के कामवा करावै, दिन भर घरवा के कामवा करावै, पेट भर नाही भोजनवा मिले माई हो, पेट भर नाही भोजनवा मिले माई हो। कैसे हम बताई विपत अपनी माई हो, कैसे हम बताई विपत अपनी माई हो। कैसे सखी, तू यहाँ बैठ के रोवत हऊ? का से कही सखी, केहू से कही हम्मे कुछ मिल जाए, तू तो हमार कुल जानती हऊ कि हमरे घर के हाल विपत कैसे बाय। अब जानी ला काहे यहाँ बैठी है। काव कही सखी, आज का जानी काहे सुबेरे सुबेरे हमारे अम्मा कहिन जा बहिनी स्कूले चली जा। और सखी, 4 महीना से फीस नाय हमरे स्कूले में जमा किहे हैं। का जानी काहे कहिन जा चली जा। तुहिन बतावा सखी, जेकर 4-4 महीना से फीस ना जमा रहे स्कूले में, वो स्कूले में हलै पाए? वही के मारे बैठ के रोवत है, कब स्कूले में जाब तो मास्टर मरिहें, घरे जाब तो हमारी अम्मा मरिहें, काव करी हम? अरे सखी, तोहका हम सही बताई, स्कूले ना जायो। तोहरे अम्मा का कौनो चाल बाय एहमे, तबे तोहका स्कूले पठवत हैं। अबहिन तो हम अगले महीनवा में आए रहे बलावे, तो हम्मे डांट के पठाई दीन है, कहिन जा तू बड़ी पढ़वारिन भय हो। एकरे माने कौनो चाल बा उनके। अरे सखी, 4 दिन से खाना ना खाए है, हमार मुड़वा बहुत नाचत बा, बहुत नाचत बा सखी। एक तो इहे कुल सोच ले कि कैसे स्कूले में जाई, कैसे ना जाई। आ सखी, हमार मुड़वा बहुत नाचत बा, लागत बा हम बहुत बीमार होई जाब। चला, टेंशन ना ले सखी, हम हई तोहरे साथे, तोका हम लियाए के चली थे, देखाई थे। ए, का होई सखी, का होई तोका? अरे सखी, बोला ना, जैसे हमरे चक्कर आवत बा, बहिन हमसे बोला ना। चला, चला, हम तोका लियाए चलत हई सखी, चलत हई, तोका हम अस्पताले में देखवाई थे। हमरे मलकिन फोन कई के कहे रहिन कि बिटिया के नाम लिखवावे के बाटे, 15,000 रुपया दई दा। उनके खाता में तो लगाई दिहे रुपया, का जनी लिखवाइन अबहिन हमरे बिटिया के नाम कि नाई लिखवाइन। और हम फल फलूट ढेर के लइके जात हई, हमार बिटिया बैठे बैठे खाए जहिया मोटाए और पढ़े लिखे ओकर दिमाग तेज होए। घरे जाइत देखित है अपने बिटिया के, हम खुश होइ जाइत है। हमार मलकिन बहुत मानत हिन अपने बिटिया का, बहुत। आई गया बनवारी बेटवा। ए, हम तो चाची रोजे आई थी, अब की 2 दिन रुकि गया है, काहे से हमरे सेठ चला गए रहन टहरे, तो रोक लेहे रहन 2 दिन, कहेन ही कंपनी में रुका, तो 2 दिन हम रुकि गया रहन है। नाही बेटवा, हम तोहका ढेर दिन से नाई देखे। जा चाची, ए हमरे घरे पूछे हो तो हमरे मेहरारू से, हमरे बिटिया से, हम तो रोजे आइत है, तुहिन नाई देखातू चाची। ऐसन बा कि हम 9-10 बजे राती के आइत है और सुबेरे 8 बजे चला जाइत है। ई तो आज हम जल्दी आवत है, का जनी काहे हमार दिल नाई लागत रहा चाची, ना तोसे सही बतावत है। हमरे मन में ऐसे का जनी कैसे खौलियात रहा है, दिला लागत नाई रहत, हम कहे जाई देखी, कहूँ हमरे मलकिन परेशान ओन तो नाई हैं। जा बेटवा, तोहरे मलकिन का का होई, हम तो नाई जानी तो परेशान होइहैं। अरे परेशान तो तोहार बिटिया बा, अब तोहका नाई देखात बा त के बतावे? का भवा चाची, का भवा बाटे हमरे बहिनी का? अरे भैया, आज स्कूले जात रहिन है, वहीं रास्ता में चक्कर खाए के गिर गइन। वो तो हमरे कोयली उनके सखी है, वो जात रही टहरे, देख लिहिस तो जान ले लिया उआ के गए, सुई दवाई कराए के लियाए के आए, अपने घरे रखे बा भैया, बहिन हमरे घरे हईन, तोहरे घरे ना जाए देहे हई। ई चाची का कहत हिउ, हमार बहिनी चक्कर खाए के गिर गए रही। ए, अपने बहिनी के ताई हम रोज काजू बादाम लाइत है, सेव संतरा लाइत है, तब वो हमार बिट्टी चक्कर खाए के गिर गए रही हैं। अब बेटवा कहे सुने कुछ नाय बा, कुल वही अपने बिटिया से पूछ ले, कुल वही बताए कि सेव संतरा खाए बा कि काव खाए बाटे, काहे के गिरी बा। अब वही से पूछा बेटवा, हम नाय जानित। अब्बे चलत हई, आज पूछी थी अपने मालकिन से कि काव हमरे बिटिया के खियावत हऊ, हमार बिटिया रास्ता में चक्कर खाए के गिरी गए। अरे बेटवा, अबहिन तो तू पूछा ना, जाने अबहिन तो न पूछा न बताया कि हम आए हई, चल के हमरे घरे रहा, अब 2 घंटा बाद जाया अपने घरे। अरे तुहू देख ला तहार मलकिन कैसे हई, केहू से बतावे से पहिले अपने आँखी से देख लेबा तो ज्यादा ठीक बा। मतलब चाची, हमार मलकिन कैसे हई? कौनो चक्कर बाय का? अब हम का कही बेटवा, 12 बजे दे, अब्बे 12 बजे अपने घरे जाया और धीरे से जाया, बताए उताए के नाय, कुल खुदे देख लेब्या। ठीक बाय चाची, पहले अपने बिट्टी के लगे हम चलब। ए, का हो छेदी भैया, कहत रहा कि अब्बे यहीं कहीं आए लड़किया। ए, कहाँ चले गए लड़किया? 3-4 घंटा से यहीं रास्ता लखात हई। ए, का करी भइया, हमसे कहे रहिन कि हम पठवत है स्कूले, हैं, वहीं रस्ता में मिल्या, अब आज ओका वहीं से गायब कइ दिहा, जाए न पावे स्कूले। वही के मारे हम तोहका लियाए के लाए है कि अब यहीं रस्ता से गायब कइ के और तोहरे हाथे पकड़ाइ देब, लियाए के चला जा, कहूँ भाग जा। लेकिन भइया, का जानी कहाँ चली गई लड़किया, वो तो खुद ना आए। और बात ई बाटे भइया कि हम आज फोनवो नाहीं लइके आए, अब कैसे पूछी? हे देखा, 8 बजे के निकरी लड़की, अब 11 बज गए, अब हम ना रहब, तहार मन कहे तू यहीं रहा और चाहे ना रहा। अरे हमहू ना रहब, हम जात हई अब उनके घरे। अब यैसे निकरब तो जाब तनकी उनसे मिल उल के और उनसे पूछ के आइब कि कहाँ चली गई तहार बिटिया। का पता आज न आए होए, बिहानी आवे त बिहान बताया। जानत है हमार धंधा खराब होइ जात बा। एक जने से हम बात कहे रहे कि लड़की लावत हई 5 लाख के, लेकिन अब नाहीं मिलत बिया। अब हमार नाम बदनाम होए कि ना होए, कहिहैं तू झूठ बोलत है। अरे भइया, अइसन बात नाय बा, आज नाय तो बिहान सही, बिहान हम ओका पकड़ाइब लड़किया का। अब बहुत सुंदर बिया, बहुत जान्या, ओकर 5 लाख ना, ओकर 10 लाख के डिमांड रखबा, 10 लाख में बिकाई जाए। अरे तब तो राजू का पूछे, तब तो हम 10 लाख के बेच के बड़ मनई होइ जाबे। हाँ, हाँ, लेकिन अब इतनी जून होइगे, जाई देखी काहे ना आए उनके बिटिया। अब सखी एकदम ठीक हऊ? हाँ सखी, अब एकदम ठीक है। अब हमार मूड़ ओड़ उतरा सखी। अब सखी जाई अपने घरे, ना तो अब हमारे अम्मा कहिहैं कि 12 बजे वाला होइगे, आज काहे आइन ना अबहीं स्कूलवा से, 7 बजे घर से निकलिन हैं। अब जात है सखी। अब का कह सकी थे सखी, जा तोहरे बैग में दवाई धरे है, दवाई खाई लहू जानू। और अबहिन डॉक्टर दवाई देहे हैं, संझा क खाई लहू, बिहान सुबेरे खाई लहू, तोहरे बैग में बा। अब दवाई खाई लहू, खाना खाई लहू। अब तोहका रोक तो सकित नाय सखी, नाहीं तो अब तोहारी अम्मा देख लेइहैं तो कहिहैं कि हमरे बिटिया का करे हियाँ रोके हऊ। ए बिट्टी, तू हियाँ का करत हऊ? कुछ ना बाबू, ई सखी के लगे टहरे चली आ रहे। हमें हेरत रहा है घर में बाबू, नाई पाया है। नाही बिटिया बहिन, हम घरे नाई गा रहेन, इन्हीं चाची रस्तवा में रोक लिही हैं। इन्हीं बताइन है कि हमरे घरा बाटिन तोहरे बिट्टी। चला बाबू, चला, हमहू चलत हई घरे। अब सखी जात हई, नाई ते अब हमार बाबू कहिहैं कि घरे घरे घूमत रहा थी। आ ई बतावा बिटिया, कैसे आज तोहरे चक्कर आइ गया रहा, स्कूले जात रहू है? इतना तोहका हम सेव संतरा लाइ खियाई थे, काजू बादाम खियाई थे, कैसे तोहरे चक्कर आइ गया है? अब का कही बाबू, अब कहब तो हमार बात मानिब्या ना। काहे न मानब बिटिया, तोहका तो हम सबसे ज्यादा मानी थे, तोहार बात न मानब? बाबू हो, हम एक ठी सेव संतरा नाई कहियो खाए के पाई, ना एक ठो काजू बादाम खाए के पाई। हियाँ तक कि बाबू हमें अम्मा खाना नाई देतिन, खाना दिन भे काम करावत हिन हमसे, कुल काम करइहैं। जब तू आवत है तब कहिहैं जा बैठ जा, तब कौनो चीज दइ देइहैं, कहिहैं ले जा इहे खाए और बैठ जा खटिया पे। तब बाबू है आपके सामने देखावटी करत हिन अम्मा बस। और बाबू ना जौन तू पैसा वैसा भेजत है, उ अम्मा हमरे पीछे ना खर्चा करतिन, हमें पढ़ौतिन ना। हमार 6 महीना से नाम कटाए देहे हैं। आज का जानी काहे हमें स्कूले सुबेरे सुबेरे भेजी हैं। हम कहे कि हमार नाम कटा बा, हम जाब ना, कहिन ना जाबू तो मार के तोहका फेंक देबे, तो तोहका स्कूले जाए के पड़े। तब बाबू है हम जात रहे, हमरे रास्ता में चक्कर आइ गया और 4 दिन से खाना ना खाए रहे। ये तो अब हमार सखी खाना वाना खियाइन है, नहीं दवाई दिखाइन है। लाइन डॉक्टर के देखाइन है बाबू, तब हम भले भए है। और बाबू ना, का जानी कि एक ठो मनई आवत है के लाल लाल बुशर्ट पहिने, ऐसे लुंगी पहिने, एकदम जैसे गरीब उरीब है बाबू। कुल कजुआ बदमुआ उन्हीं क अम्मा दई दिए थिन उठाए उठाए, कुल जितना फल वल लाए रहा था। और बाबू जितना पैसा तू भेजा था, कुल पैसवा वही मनईवा के दई दिए थिन। तोको हमें कहा थिन, अगर अपने बाबू से बतइबू तोका हम मार के बहाई देबे। तब बाबू हम नाय बताई तोसे डर के मारा कुछ। हाँ, हाँ बिटिया, हमें चाची कुल बताए हैं। आज अब्बे हम उनके खबर लेइत है। ला तू खाए ला काजू बादाम, अब यहीं रहू, घरे आऊ ना, जब तक हम कहब ना तब तक ना घरे आऊ। खाए ला बिटिया, चला, चला घर में बैठ के खाए ला। 12:30 होइ गए बहिनी, अउते ना हैने आज। दो तीन दाईं फोन लगाए, फोनो ना उठाएन। का जानी ओका कहूँ घाटे राहे लगाएन कि नाय। हे मलकिन, हे, हे। आइ गया जी, कब से हम तोहरे रास्ता निहार डारा थई कि बहिनी आए ना, बहिनी आए ना। अरे, अब तक तो आइ गए होइत, लेकिन वो तोहरे बिटिया के रास्ता लखत रहेन। हमहू हमार दोस्त लखत लखत इतनी जून होइ गए, लेकिन तोहार बिटिया आए ना, का जनी कहाँ चली गए। अरे, ऐसन कहाँ रह गए कि रस्तवा में नाय तोहका भेटान, कहूँ अपने बाप के लगे तो नाय चली गए। अब हमार चुरकी सोटा होत ब्या, अगर जो आज जाए के कुल बताई दे, तो जाने ला हम यह घरे में से निकार उठबै। ओका हम कहे रहे ना कि अगर केहू से कौनो बात बतइबे, तैका मार के फेंक देब, लेकिन देखियो ओकर कितना निडर ब्या, चली गई अपने बाप के लगे कुल बात बतावे। हाँ, सही कहत हई, उ रस्ता में मिली ना है, हमहू के लागत बाटे कि तोहरे आदमी से सारी बात बतावे गईन। अच्छा, ऐसन बाटे, जा तू चला जा, जा, जा ना, नाहीं तो कहूँ से आए के देख लेइहें तो हम्मे रहे न देइहें रहे। और ओस बाटे, अगर उहे बताए रहे तो कह देब कुछ झूठ बोलत ब्या, जाने, हमरे ऊपर बहुत विश्वास करत हैं, अगर हम कह देब तो मान जइहें। अरे हऊ तो तू विश्वास ही करे लायक कि तोहरे ऊपर हम विश्वास करब। आज वही विश्वासन के फायदा उठायु है। तू कैसे आई है? तू कहत रहा कि बिहान संझा के आइब। ए, उहे बताए रहे कि तू फायदा उठावत हऊ। आ ई बतावा कि ई के है? ई के आवत है हमरे ना रहे पे, हमरे घरे में रोज? ई रोज ना आवतेन रोज, ऐसे जात रहेन है के राह पूछत रहेन है के, तब खड़ी होई गए है। राह पूछत रहे कि तोहरे आशिक हैं, हमरे आगे देखावटी करिहें कि फल फलूट हमरे बिटिया खियावत हैं, और कुल एका खियाई जात बाटे, जितना हम कमाए कमाए फल फलूट लाइत है के काजू किशमिश लाइत अपने बिटिया ताई, कुल एका देती हैं ये। पैसा कौड़ी लई लेइहें हमरे बिटिया के नाम लिखावे ताई, कुल भर देइहें एकरे लगी। रहे दा बाबू, रहे दा, अम्मा हईन, जाए दा, ना बोला। अम्मा ना हई, आज के बाद से अब ये हमरे घरे में रहे के ना बा। यही लागे ये अपन बोरा बिस्तर उठावें, हमार घर खाली करें, जाएं अपन वही के साथे रहें, जेकरे साथे ज्यादा अच्छा लागत बा ना, जाएं, हम अपन बिटिया लइके रह लेबै। यहाँ तक कि हमरे बिटिया के नाम कटाए दिहिन 6 महीना से, पैसा हम देत हई और पैसा दूसरे के दई जात बा। हे, हे पचदत्तवा, हे निकरना, लइके जाओ इनका मोटकऊ का, लइ जाओ इनका अपने साथे। अरे हम कहाँ लइके जाब, हमरे कौन पैसा धरा बा? चला, इतना कुल तो केहू ठीक बा, लेकिन तू आज हमरे बिटिया का बेचे के प्लानिंग बनाए लिहे रहू है। हम कुल सुनत रहे, दोनों जने बतियात रहा है कि उ कहत बाटे कि तो मिलिन नाय, तू कहू चला आज नाय मिलिन, बिहान मिलिहें, का पता बपवा के लगा चली गए होए। जानो, तू इतना हद तक गिर गयो, हम नाय जाने रहे तू इतना हद तक गिर जाबू। माफ कइ दा, माफ कइ दा, अब ऐस गलती कहियो ना करब। यह माफी ना मांगा, बस आखिरी दाएं और कहा देख, हमरे घरे में से निकर जा तो निकर जा। अब हम तोहरे भरोसे अपन बिटिया नाय छोड़ सकित एक्को मिनट। जाए दा बाबू, अम्मा हईन, जाए दा, अब ना गलती करिहें। अरे बिटिया, तू का जानत हू, नागिन या नागिन, ये अम्मा ना होए। कहि दे निकर जा तो निकर जा, अब हम तुहका देखे नाय चाहित 1 मिनट। ठीक बाजी, निकर जात हई।